ई सार, पी लेहा तू? पी लेहा तू? प्रधान, इधर दिए के बा, इधर इनका। का भा? हमें बैठा दिया 15 लाख रुपयो, गोदमवा जौन 10 बिस्सा में कहे रहा बनवावे। जवन चप्पल मारब भुला। पागल वागल होइ गया तू यार, के कहे रहा तू का यार? तू कहाँ भैया? हम तो बादल होई। बादल? कबो इधर बसी, कबो उधर बसी। अच्छा, ई बताओ मुनीम, हाँ, गाँव में का समाचार है? गाँव में एकदम लहर है पूरी। अबकी हमार लहर है? पूरी लहर है। लेकिन यार, ई बताओ, हाँ। जौन अबकी बाइकॉटवा वहाँ एक ठी लड़त बा आदमी वहाँ, ओकर का नाव है? मगरू। मगरू, हाँ। वह सब नीचे हैं तू से। अच्छा, हमसे नीचे है। हाँ। हमार गाँव अबकी चर्चा है, आए? एकदम चर्चा है। दुइ पेटी जौन दारू मंगाए रहे, हाँ। एक पेटी खतम होइ गए। एक पेटी खतम होइ गए? एक बची बा। एक बची है? हाँ। चला ठीक है, गाड़ी आज मंगवा देते, वो बटुआ के एकदम सब खतम करवाऊँ। 300 रुपया दे रहे, पर्चा से पोकता है। हाँ। 200 रुपया दे दिया नौका और 100 रुपया अपन खर्चा रख लिया। यार, ऊ बतना मेहनत करत बा लौंडा, ओका जौन बा 100 रुपया, ओका घूस जौन बा खाए लेवे से। अब ई का लगाए है? इनके अरे अब्बे हाल ये कहूँ तो फिर। अरे, जब प्रधान जैसे तो कुर्सी पर बैठा है ना, हाँ। तो हम कहूँ जुगाड़ लगा ली। अच्छा, अच्छा, मतलब तुम कुर्सी पे बैठे जुगाड़ लाग है तुम्हारे। रात रात हम सीखबे है ना। अच्छा। और धनिया में कते पढ़ा जात है। पढ़ा ना जा। हाँ। माइंड के बहुत हुआ था, राजनीति सिस्टम है। नमस्ते, नमस्ते। आ गए लौंडे। परचवा चपकाया हन कुल। कौने कौने गाँव चपकाया तू? बहुत दूर दूर तक गए हैं। अरे, कतने दूर तक? आपन मौजा तो 2-3 किलोमीटर में है। हाँ, वही पहले दूर दूर चपकावा रही। अब नहीं जौन बा, तू चला गया हुआ दूसरे पार्टी में चपकाया है। पार्टी है, अब और एक काम कर्या। हाँ। जौन पार्टी अबकी लड़त भी आए, हाँ, वो मंगरुआ। वोकरे हियाँ लेकिन जाए ना चपकावे। वोकरे हियाँ हम ना जाब, हम तोरी तरफ से ही अबकी ना। हाँ, तो अबकी हमार पूरा एकदम छाया करे रहा, तोहरे सबकी तरह जौन कहा तौन बनवा सुन। हाँ। जौन 200 रुपया दे रहे हैं ना, हाँ। मैंने वो झटक लिया। हाँ। जौन वाला रहता है मगरू, उन्होंने ले लिया 200 रुपया, अपन ऐसे खाए पिए रहा, प्रधान से क्यों खुआ थे? हाँ, ये तो सही बात है। दा चूतिया बनाए रहा, तो उधर झटका, अच्छा, उधर झटका। मुनीम? हाँ, ठीक है। मुनीम कुछ कहा था का? ना, ये वो कहते हैं कि ओ भाई, हम होते हैं ना, गुड़िया में देखा। अरे राम राम। या, ना, ये चाचा ना, चाचा ना, चाचा ना। अरे यार, कम से कम तुम्हारे हित में तुम्हारे प्रधान कितना महात है मैं। हाँ। प्रधान? हाँ। 10 रुपया दे दिया। 10 रुपया? लिया यार, भेज लिया तू। हाँ। तमाकू खा, खुआ, तमाकू खा। बस ये तुमको ये चाहत रही। पैसा लिया है, दुनिया में पैसा दे दे, करना दी तो है सबका। 10 रुपया हमें दे दिया। 10 ना लिया तू। हाँ। 50 हमें दे 50, 50 ले लिया दुनिया नहीं वहाँ से। हाँ। जाए चाय समोसा खाए ले, हाँ। ठीक है। अब जे जे मिले, पैसा ले लिया। हाँ, पैसा एक काम करा, हाँ। जे जे मिले, चाय समोसा सबका कराए जा, ठीक है? सबका कराए दिया, सबका। जे बीड़ी का है, बीड़ी मांगा, ओका दे दिया, पी लिए। हाँ, जे दारू का है, दारू। लहर चलती है। खटिया क पावा जिंदाबाद, जिंदाबाद। खटिया क पावा ना कहा जात भैया। खटिया क पावा जिंदाबाद। खटिया निशान जिंदाबाद बोला ही यार, तो यार बदनाम कर दिया बा हमें। हाँ, खटिया जिंदाबाद, खटिया जिंदाबाद। खटिया निशान जिंदाबाद, इका कहा? अच्छा, खटिया निशान जिंदाबाद। हाँ, इका कहा? निशान जिंदाबाद, खटिया क पावा जिंदाबाद। खटिया निशान जिंदाबाद। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और भैया ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। बटवा दे, हाँ, खटिया वो पाए। खटिया वो पाए? हाँ। हाँ, हाँ, चारपाई, चारपाई, हाँ। पे मारा जाबा दोनों जने। खटिया निशान बोलत हई, तू तो यार हमें भरमावत है यार। अरे वही तरफिया बोलत हई, तोहरन तरफिया बोलत हई भैया। तू तो यार खटिया कहत है दिया। हाँ, तो और का कही यार? तो केहू घरे जाबा, बहन बिटिया रही है, कहबा खटिया दिया ना, तो मारो खाबा दोनों जने। यार। खटिया देबे? नहीं, चारपाई खटिया। चारपाई जौन बैठा जात है। हाँ, हाँ, हाँ। पहुड़ा, जौन पहुड़ा जात है। भैया, हाँ। अबकी तोहरे आशीर्वाद से भैया, अबकी हम प्रधानी लड़त ही भैया, और ध्यान दिया जाए भैया। 15,000 दे दिया, छह वोट बा। 20,000 तू ले, हाँ। तू 20,000 ले, हाँ भैया। कई वोट बा तोहरे घरे में? देखा जा साहब भैया ना, हाँ। दू ठो हमरो जौन है बगल हिन बाटे। अब एक जने के तो हार ही जा समझा करा बतिया, अब घरे आया ले ले 1 किलो मछली और जौन है इंग्लिश दारू। 1 किलो में तो हमें जान ही न पड़े। ना जान पड़े? हाँ, चला तोहार 5 किलो फिक्स बा ना? हाँ, कोठियस दिया। तो 15,000 रुपया और 1 किलो मछली और एक शीशी दारू हम तोहरे घरे पहुँचवा दे, दोनों ने पहुँचवा दिया हो। हाँ, हाँ, दोनों जने पहुँचवा दिया, बस एक जने पहुँचवा दिया। पहचान हाँ, तो वो ना मिला तो ठीक ना पड़े। अरे तो बजट दिया बजट। अरे यार, जा यार, हमार क्रेडिट खराब कर दिया बा दोनों जने यार। अरे, कहाँ की अरे यार, हमें जिता जितावत है राजू, यही के हमार बदनामी। जितावत है। हैं? नहीं, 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 जितावा जाए प्रधान। जा यार, तोहार यार, तू तो यार हमार लंगोटा उंगोटा सब खोल दो बाला। इनका समझ ये का है ना? भैया, हाँ। संझा क भैया पहुँच जाए भैया। ठीक है, और भैया, पहुँचाया। तोहार सब आशीर्वाद से भैया। अरे, ये कहाँ रहत है? गउँवा में रहत है कि हुआँ? नहीं, नहीं। खेतवा में? हमार काका हुआँ जवन है, बहुत ध्यान देंगे, बात नहीं ना। कहाँ मिलिहैं आए संझवा के इनके घरा पहुँच जाए, इनके मेहरारू दुइ तीन लपोटा मारे हमें। ई बात तो सही कहा। भैया कहाँ रहत है? हुआँ खेतवा में। दरुइया लइके अउबा ना। हाँ। घरा तो मारा ना जाबा, खेतवा में अउबा तो मारा जाबा। तो मेहररुआ खेतवा में रहत है कि घरा रहत है? नहीं, मेहररुआ घरा रहत तो। ई बताओ, इनके मेहरुआ से कौन मतलब बा? इनसे मतलब है। अरे यार, अब्बे दारू वो जो ना, वो सब देख ले तो मारे ना लागे, और का करे भैया? काम करा भैया वही ना। पूछा था, ये घरा रही है कि खेतवा में रही है? मुंगरी से सोहराए बा। अरे एक काम करो, तू खेते में बैठा रहे, हाँ? हाँ। तोहका एक शीशी दारू इंग्लिश वाली। हाँ। हाँ, और 5 किलो। 5 किलो मछली। हाँ। और 15,000 रुपया तोहरे हाथ में पहुँच जाए भैया। और तब ही दया दृष्टि भैया बनाए रहा। ठीक है, ठीक। और अब की प्रधानी जिताओ। जनता यहाँ। हथवा दे। जाना तो ना, ना क्या हो? एकदम जोर से बोला, खटिया पावा जिंदाबाद, जिंदाबाद। चल सही सब भैया, आशीर्वाद दिया, हमें आगे बढ़ाओ है। हाँ, हाँ, जा, जा। कॉलोनी से लेके कुछ बाकी ना रहेगा, जीत जाब तो, ठीक है? और आगे घर बा। ठीक है, जा। चलो, चलो। घर ना है, देख। हमारा नेता कैसा हो? जैसा चप्पल जूता हो। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान के गुल्ली डंडा। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान के गुल्ली डंडा। जिंदाबाद, जिंदाबाद। भौजी, नमस्ते। यहाँ केहू हइये ना बा प्रधान। प्रधान, ई पल्लवा से नमस्ते करता है। ई तो उनके यहाँ ताला मारा बा यार। तो कैसे कैसे नमस्ते करता है तू? ये हमें लगा था ननियौरे सब चला गया है। चला तेरी दूसरा घर देखी। सनकहा है प्रधान? नहीं। तू कहाँ है कुछ कहें प्रधान? सनकहा ना है मुन्ना। पागल है। पागल आधा देखा था बिना देखे। बढ़िया मनई पाई गवा गवा। मनई बढ़िया बा का? इनका दलाली करा कौन? लूट लिया माने को खा लो ये। प्रधान चला। प्रधान का तू अब की उठा ले जाबे हमें लागत है। नहीं, प्रधान लहर चलती है गाँव में। लहर चलती है? हाँ, हाँ। तो अब की बहा दिया इससे। हाँ, हाँ, अब की जीता है। चला, चली। लाग गई अब की जीता उसका। यार, भिखारी घर में खाल, खाल। भैया पाए। प्रधान, प्रधान। साले हम इनके गोड़ धरा था, इनके गोड़ धरे चाहे हमार काहे धरा था। प्रधान जब देखा तब मार दिया थिया। गलती करके मारा ना। प्रधान भैया, जय राम। नमस्कार, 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 नमस्कार। और प्रधान भैया? बाबू, अब की ध्यान देहा, अब की प्रधानी तोहरे सबके हाथ में बाय। हाँ, हाँ, अब की जिताओ। अगली दाँ तुहें लेटरिन दे रहन, अब की कॉलोनी दिया भाई। भैया, अगली दाँ तुहें लेटरिन दे रहे, अब की तुका नेनुआ देंगे। अच्छा। नेनुआ ना कहता है साले। हाँ। कॉलोनी कहा थे। Colony, colony. अच्छा प्रधान, जब से जौन है जीते तब से आज आवत है यार। हाँ? अरे भैया। कहूँ चला गए रहे का? चला गए रहे हम विदेश अब की बार हम। अच्छा, विदेश? हाँ, हम बैठक रही ना प्रधान के। अच्छा, अब की जितबा तो कहाँ दुबई चला जावा? ना, दुबई ना जाब। हाँ। बाबू, अब की दुबई ना जाब, अब की तोहरे सबका हम। लेटरिनिया बनवा दिया, कॉलोनिया नहीं दिया यार, सब चून है। भैया, हाँ। अब की प्रधान हमारे दुबई ना जाइए। अच्छा, अच्छा। अब की सीधा शमशान घाट। का कहता है? कुछ ना हो। कुछ ना हो, इसे जौन है। अच्छा, अच्छा, मतलब आपस में बतिया। निशाना पता हुए? कौन है भैया? प्रधान के गुल्ली डंडा। प्रधान के गुल्ली डंडा ना कहते हो का? प्रधान के नाम निशान आटे गुल्ली डंडा। हाँ, प्रधान का हुआ। ये सब के आए हो? ये हमारा मुनीम हुए। मुनीम? हाँ। कैसे अंडे बंडे बोलते ये हैं? हमारा देखभाल करा थे। ये कहा था हमारा देखभाल करा थे, इतना इनके दिमाग ना है ना, ये माइंड के थोड़ी तेज हवा है। अच्छा, अच्छा, मतलब माइंड की तरह। भैया, लेकिन भाई, अच्छा, हाँ, ठीक है। ध्यान दे हमारे। ठीक है, ठीक है। प्रधान, प्रधान। ये बताओ। हाँ। तोहरे घर में आठ वोट बा। हाँ। सब वोटवा हमहिन के देहा। हाँ, सब दिया, लेकिन ध्यान थोड़ा दे रहा जौन है। इनका पैसा दिया 500 फटाक से। पहले इनका हमें बतिया ले दिया। खत्म करके उनके कहो भैया। आठ वोट बाय ना? हाँ। चार वोट इनका दे दिया। चार वोट रखे रहे, हम तोका पैसा दवाओ। अबे साले। कह दिया तो दियो। भैया। हाँ बाजी। अरे यार, बहिर रहा। भैया, वोटवा बकी देहा। अरे, भैया, भैया। वोटवा बकी देहा, प्रधानिया लड़त है। अब की दाना फिर जिताओ। कौन है? प्रधान के गुल्ली डंडा। हम कटहरे देबे हैं जौन बा। कटहर वाला वो पार्टी वो तेली आए। तो वो हम तेलिन के देबे करब, का हुआ दूसरे के? महावल अब की भैया बना है, अब की जिताओ। प्रधान, हमें डील कर दिया। तोरे घर में कई वोट बा? छह वोट हो। तो तीन वोट दे दिया ये प्रधान का। हाँ। तीन वोट रखे रहे, ओका पैसा दवाओ हम। हम इनका ना दिया बा। बतिया माना, तोहरे खियाँ आपकी कॉलोनी बनवाए देबे हम। अरे, हमारे कॉलोनी बनी भैया, बा। एका धरा, ठीक है? और वो डबकी दहा हमें, हैं? अरे, और दिया तो। हाँ, ले, ले, और दिया तो। पैसा कमी बा है। और दिया, दिया, दिया। हाँ, चली, दरुइया ले आओ। दरुइया संझा दिया, संझा के, संझा के। नहीं, यही जोन पी ली राजू नहीं के कुछ रौनक बना। नहीं, यार, एक बोतल। ध्यान अबकी दिया, तोहर जोन कहबा तोहन बनवा दियब। अब ई खड़ंजा जोन बा, ई खड़ंजा अबकी उतरवाए के दूसर लगवा दियब। ना, जोन पक्का घर है, ओका खपड़ा कराओ, जोन खपड़ा है, ओका छपरा कराओ। हाँ, बदनवा। ई सार, पी ले हा तू, पी ले हा तू। इधर दिए के बा, इधर इनका। कहाँ? हाथ ना बा का है का? या, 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 एमन रोपा। ला, ला, यहाँ ला। भैया। हाँ। बच्ची ला यहाँ, बच्ची। कच्ची ये दारू आते हैं। हाँ। हाँ भैया, कच्ची ना पीत। कच्ची ना पीते? नहीं, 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 हम पक्की पीत ही। अच्छा ठीक है भैया, नमस्ते। हाँ, हम पक्की पीत ही, जा कच्ची ना भाई। पीत। देखा। जा यार, तू वोट दिया चाहे ना दिया, जा। अरे जा, जा। जा, जा यार, तू वहाँ एकदम दिमाग खराब है। हाँ, वो प्रधान की रहा, यहाँ भैया। तू हमार वोट खराब कर। नहीं, प्रधान अब तुम्हारा हमें पार्टी से बाहर करे के पड़ी। तुम्हारा अब खर्चा बर्चा बंद। जगह हटा दिया, प्रधान दूसर लगा बाजू। चला ठीक है भैया, पायलागी, हम जात हई। प्रधान को शांत अब के वोट वोट हमें देहा है। बहिर रहा। नहीं, ज्यादा ना के, मतलब, चिकटन सही बात ना। चला चली भैया, दूसरे के लिए चले। सारे प्रधानवा कहाँ गया? जिंदाबाद, जिंदाबाद, खटिया निशान जिंदाबाद, जिंदाबाद। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और ठीक भैया? और भैया ठीक है, हाल चाल? हाँ, बढ़िया बाबू। बेदारे ठीक है भैया? हाँ, सब ठीक है। कैसे? अरे वोटवा दिया खटिया पर। अच्छा, खड़ा है ना हो? हाँ, हाँ। एक जने और खड़ा है। अरे अलावा तो खड़ा हो गया। अरे उनका का नाम बा जो है खड़ा है यार? हैं? गुल्ली डंडा वाले। गुल्ली डंडा? हाँ। अच्छा। हमें शक होत रहा है, रोहे खड़ा बा गुल्ली डंडा वाला यार। हैं? हाँ, हाँ। निर्मल त्रिपाठी खड़ा है। हाँ, वही ध्यान आवा। अरे, तो हमें का पता? जवन एकदा प्रधनिया लड़ा रहे हैं, पुरनिया होई गा, 70 साल के होई गा है। हाँ, हाँ, अब, हैं? अरे, वही जौन प्रधान अबकी जीता रहे, अबकी जीते? अगली बरिया। फिर लड़ता है दोबारा। अच्छा, हाँ, अच्छा भैया। प्रधान रहे। हाँ, भैया। अच्छा, अच्छा। अबकी जवन है, हमें जितावा जा भैया, और नवा युवक होई भैया। हाँ, ठीक है, ठीक। उनके पुरनिया देख लिया, जवन अपना दिन से काम कर। हाँ, हाँ, जीत जाइए ना, कॉलोनी, लेटरिन सब। कुछ मिला भैया घरे, मतलब कॉलोनी लेटरिन पाया? अरे, अबे कुछ ना बनवाए प्रधान। तो भैया, अबकी हमें जवन है जितावा जा। नहीं लगवाए, एकदम देखा पूरा जवन है। अरे, तू जिता के यार, बता। गलियों में ना बनवाए पानी से भी नहीं जाता। यार, इतनी स्थिति यार खराब है गाँव का, बताई, बताओ। इका सब जवन आज चद्दर अरे, प्रधान का जिताओ, फिर सब सारे कहाँ ये जौन चद्दर उद्दर भैया धराए हैं ना, हाँ। इका जवन है सारे का आरसीसी करा दिया जे। पक्का हो जाए। यहाँ 2.5 लाख पावे के रहे, हुआँ 3 लाख दवावा जे, बात नहीं ना। चला ठीक है भैया। लेकिन बस एक बार जौन है खटिया दिहा बा। हाँ, ठीक है, डन है, जा। भैया। हाँ। सब वोट मिले थे। भैया, ठीक बा। निशानवा भैया, खटिया निशान है भैया। खटिया पर दामन जिंदाबाद, जिंदाबाद। ठीक। और अरे, का? यार, पागल हुआ का यार, दुनो जने यार? प्रधान, ये सब के हुआ जौन है उल्टा सीधा अरे, अरे, हम तो परेशान होइ गया इन सब से। का ये सब भवा? गड़बड़ा दे हैं ओटवे। हाँ, खटिया, खटिया पावा। अरे, खटिया निशान। एकदम बेवकूफ है यार, तो हम का बताई साथे। मारा था, बता दिया कि खटिया है, तो खटिया के पावा कौन मतलब बा यार? खटिया पावा ना होते का? कहो भैया, ऐसे करिए तो यार, तो ऑटो जो है, अच्छा, चला, ठीक है भैया, चलते। हाँ भैया, दे रहा। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। अबकी ध्यान दे भैया। भाई, ठीक है, ठीक है। प्रधान का जिताओ जल्दी। ठीक। खटिया निशान जिंदाबाद, खटिया निशान जिंदाबाद। हाँ। यार, जो निर्मल त्रिपाठी खड़ा है अबकी। हाँ, हाँ। 2 साल प्रधानी जौन है जीते। हाँ, जीते। तीसरी तो लड़त बाटे आए। तो लड़ी है तो है ही। अब उमरिया उनके खट के बाटे। हाँ, उमरिया प्रधानी लड़े लायक नाहीं ना। हाँ, हाँ। एक काम कराए, चाहे 4 लाख लागे, चाहे 10 लाख लागे। हाँ, हाँ। ठीक है, अबकी उनका बैठा दिया जाता है। पैसा देके बैठा दिया। हम सही कहत है कि नहीं? सही तो कहा था आप। अगर उनका बैठा दिया बा तो सगरो वोटवा हमरे जब्त मा और का, हो जाए। ठीक है? और का? और पुरनिया मनई हो, जल्दी बैठी जाई है, मान जाई है बात। हाँ, बस 10 लाख रुपया कम ना होता है। हाँ, ठीक है, खटिया निशान जिंदाबाद। चलो, चलो, आगे बढ़ो। प्रधान के गुल्ली डंडा। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान के गुल्ली डंडा। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान के गुल्ली जिंदाबाद। प्रधान के गुल्ली जिंदाबाद। बैठे प्रधान। बैठा लो। मुनीम, हाँ, प्रधान। नहीं, प्रधान, बैठे ना, बैठे। ये प्रधानी तो हमार बेड़ा पार लागम मुश्किल है अबकी बार। नहीं, पार है प्रधान बेड़ा। हमरा शंका होई गई। प्रधान, 50 रुपया दिए। रुपया खत्म भइल। प्रधान, रुपया खत्म? रुपया खत्म। रुपया खत्म। खेल खत्म। प्रधानो खत्म हो जाइए। अबकी खेल खत्म हो गया। बहुत निकाल लेंगे भाई। निकाला जाए। हाँ, निकाला जाए, बैठा। अब जौन नाम निशान दे दे बा सरकार, गुल्ली डंडा जाना ओका खेला लइके बैठा। नहीं प्रधान, अब की लहर चलती है गाँव में। 20 रुपया दे दे, चाय नाश्ता ले। चाय नाश्ता दिन भर करबे करबा। ले आई, वो भूख लगी है। 10-20 के बात ना करा प्रधान, 50 पे तुरंत निकाल दिया। अब भाई, वो दिन 20 रुपया मांगे, 50 रुपया दिन। प्रधान के तिजोरी खत्म होइ गए अब। खटिया निशान जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान, बच्ची पार्टी आई गई। प्रधान भैया। खुश रहा, खुश रहा। काका नमस्ते। प्रधान नमस्ते। अबे साले। काका जनता है, प्रधानिया लड़त है अबकी। प्रधानिया लड़त है अबकी? हाँ, क्या जनता है? लड़त है प्रधान। प्रधानिया तो हमहू लड़त है। क्या काका? प्रधान लड़त है। प्रधान? हमहू लड़त है। ये बुढ़ाई के काव लड़ी है यार? लहर ये है भैया। लहरी बा? हाँ, गाँव में। जब जवानी में लड़ा है तो बुढ़ापे में न लड़बा? काका। हाँ, बताओ। अब 70 साल उम्र तोहार भई नहीं? हाँ, 70 साल उम्र होइ गए। 10-20 साल का मेहमान और है। काहे, तू यही लागे चला जाई का हम? अरे भाई, हमार 20-21 साल की उम्र बा, काका जवन है कि हमें प्रधनिया लड़े दिया और जीत जाई जवन है। अब तू एक काम कर काका, बैठ जा, हमार बात मान। बैठ जाई? काका बैठ जा, अब ना हैरान तो ना हुआ। बैठा है ही है, का करी हो? ना बैठ जा जवन है, कुछ माल पत्ती तोहका दे दी जवन है, एक आध ठो कहा तोहरे नाम जवन है, खतौनी उतौनी लिखवाई दी। खतौनी उतौनी हमें ना चाही, हमें चाही 10 लाख रुपए, एक ठी गोदाम। जौन ताजमहल बनवाई, उहे कहा तोहरे नमवा कराई दी। ताजमहल में हम ना रहित, कोनो मुसलमान होई हम? गोदमवा में जवन है धरे ही, जवन है राशन पानी धरे ही, वहाँ कैसे तू रहबा? मन भूसा भरा। हमारी तो नवा बनवा ऊपर है। हे भैया, ये तो गोदमवा मांगत है यार। जवन मांगत हुआ दई के, उल्टा सीधा का बैठाओ यार। तो काका, कुछ करा। या तो हाथ जवन है प्रधानी अब की तू लड़ा ना, ठीक अच्छा, है? प्रधानी अब की बैठ जाई। अब की तू बैठ जा, अगर हम जीत गयन, हाँ, ठीक बा, कहा, कहा मानत हई हम। तो गोदाम जवन पुरनका बाटे। गोदाम हमें पुरान ना चाहिए। नवा बनवा के दे दीन जाए। नवा बनवा के दे दीन जाए। 10 बिस्सा में हमें नवा बनवा के चाहिए। ठीक है। चला ठीक है, 10 बिस्सा में तोका गोदाम बनवा के देबे। कितना मांगा था? अब 10 लाख रुपया जीत जाब तो देबे। अरे यार, 10 का इनका 15 दिहा यार, ओकर बाद में दे दिहा, 15 दे दिहा यार। चला तोहर बात मानती, 15 देहन। इनका बैठाओ यार, बैठा तू, हाँ? इधर सुना। हाथ जोड़ काका, निवेदन है आपसे। लेकिन प्रधान बैठ जावा जाए। जीत जे तो कहूँ बदल न जाए जीते के बदले। यार, यह शंका लागत बा, सारी बदल ही नहीं जाए। एक तो उ तेली है सार। हाँ। हमें शंका पूरा है। का काका, कुछ कहा भाई के? ना है, वह बात होत बा कुछ। पाँच छह दान आए के खरियावा में तेलवा निकाला थी। हाँ भैया। अरे हमार वह कमवा आए जवन है। तेली होबे करा। अब तेली है जवन है, पाँच छह दान तो तेल पेरबे करी है। हाँ? जिंदगी भर वह करी है और कुछ ना करी है। तो काका अबकी हमें प्रधान लड़ाई दिया और जीते दिया। तो प्रधानी लड़ा, अपन माहौल बनाओ जाए के, लेकिन जितना कहे हा 15 लाख तू बताए दे यार, 10 मामा अब हम ना मानब। नहीं, ना मानब। हाँ, हाँ, हाँ। अब एक ठी गोदाम हमें 10 बिस्सा में चाहिए। काका, हम 15 लाख रुपया गोदाम जौन है तोहरे नाम हम करबे, जीत जाबे तब। जा तू अब, ठीक है। हम अपन वोट मांगा। ठीक काका, चल ठीक काका, नमस्ते। खुश रहा, खुश रहा। चला। चल। प्रधान तेली जिंदाबाद। नेता कैसा हो? तेली का प्रधान चप्पल जूता जैसा। कैसा हो? जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। भैया। हाँ, प्रधान। गोदामा 15 लाख रुपया। के हुए हो? क्या पता के हुए? भूल गया? खाली तो ना आए। जा यार। के हुए? हमें समझ ना आवा, कहाँ भैया, कहाँ के हुए? हमें बैठा जा। चोर लागत बा हो। हाँ? ये तो चोर बड़ लागत बा। हमें तो बैठा जा। तो ये सब निपटा यार, पता ना के है यार, हम समझ ना नहीं यार। भा, का भा? हमें बैठा जा, 15 लाख रुपया, गोदामा जौन 10 बिस्सा में कहे रहा बनवावे। जवन चप्पल मारा भुला। पागल वागल हो गया तू यार, के कहे रहा तू का? तू कहाँ भैया? हम तो बादल होई। बादल? कबो इधर बसी, कबो उधर बसी। पार्टी बदल जा। का करी? जौनी बार नून रोटी चले वही वाला पे। भैया? आलू भाटा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बैगन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। आलू भाटा ना कहा जात है। हाँ, हाँ, खटिया निशान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। तेली, तोहरे कहे हम बैठ गए ना, तू खरी में तेल निकाले लाग्या। यार, इनका समझाओ भा, नहीं बे, आध दुई हाथ बन के ऊपर पड़ जाए, बे, हो जाए सही। चप्पल मारब कि तो मतलब तू प्रधान हो गया, आज तेली कहे चिढ़न पैदा होत बा अरे, तोहरे। प्रधान हो गया यार। हमार जो ना हैसियत है। प्रधान ऐसा ना जीत के। हैसियत अब कब बा, हम बताई थे तुम्हें। प्रधानी जीत लिया तब हैसियत यह है, और गोदाम पता ना 15 लाख रुपया दिया। अरे यार, तू छोड़ा इनका। चला, चला, चला। जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। जा जवान है, 50 किलो लड्डू बनवाओ पूरा। हाँ। और गाँव भर में बंटवाओ। प्रधान तेली जैसा हो। चलो, गाँव भर में घुमा दे पहले। चलो। तो यार गजब होइगा। 15 लाख गए, एहरी गोदामो हमार सार बनवावे कहे रहा, लेकिन हमरो जवन सारा मुनीम है, वही तो बाल्टीन बदल दिहिन। लेकिन कौनो बात ना ना, अब तो बुढ़ापा गा हमार, लेकिन जाए दिया।